पता नहीं कहाँ सुबसवा मरि गा। कोयर काटे का है, लेकिन कौनो मतलब नहीं बा ओका। ए लाट साहब, यहाँ आओ तो। का? No, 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 no. अतना नर्रात हो, कोयर काटे क है, तुम्हें नहीं जान पड़ता, गोरू बछरू चार ठो राखे बाटे, कहाँ से काम होए? पढ़े गवा रहन तब भो, और साफ साफ सुन लियो, जो हमार कहूँ कमी देखा करो, गलती देखा करो, तब मारा करो, फर्जी फजूल ना मारा करो हमें। एकदम से मंदिर का घंटा समझ ले हैं कि जब आप आओ तब बजाए दियो, संझा सवेरे। पढ़े जाए, इनके कामों से करो करी। अब तो साला कमेंट में भी आवे लाग, लोग कमेंट में पूछा थे कि तू इसी मार खाता बना हो सुभाष। इतना हम ना मार खाबे, ना कि उतना सुन ना पाओ। जितना नर्रात हो बेटा ना, अब कहूँ गलत देखें तो बताएं। हाँ, ठीक गलत है। देखियो तो मारे हमका कही तान। ठीक, ठीक, बिल्कुल, बस आवे दियो टाइम। ठीक। बताई तो भैया, तान गिदहरा क ना मारी तो भैया केका मारी? मेहरारू क मारी नहीं सकित, मेहरारू जंडेल ही है, हमहिन का मारे। No, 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 अरे चाचा, नमस्ते। नमस्ते भाई। अरे सुभाष होइहैं घर पे? तू के हो भैया? अरे हम उनके दोस्त होई, साथ में दुने पढ़े जाई थे, साथ में आई थे, एकदम घरौटन संबंध हमारे उनके, लंगोटिया यार होई एक। अच्छा, अच्छा, हियाँ आओ बेटवा, हियाँ आओ बेटवा। हाँ चाचा, हाँ। बेटवा, तू हमेशा उनके साथवा रहा था? हाँ, हमेशा साथे रही थे। सब काम साथन करा था? एकदम साथन। अच्छा। हाँ। दिना भर तोहरे साथवा घूमत है वो? नहीं, पढ़े दुनिया साथे रही थे अपन। बेटवा, पैसा कमावा चाहत हो? पैसा? हाँ। हाँ, कहाँ पैसा कमावे बा? तो तुम्हें एक काम हमार बहुत जरूरी करे का है। बताओ चाचा, कह देब तुरंत, कौन काम बा? तोहरे जौन खास व्यवहारी बाटे, हाँ, हाँ। उनका एक ठोरे कमी बताओ, तुम्हें 500 रुपया देबे हम। कौन व्यवहारी बताओ, हम सगरो कमी बताई, पूरा पथन्ना खोल के अरे रख दी। उन्हीं तोहरे व्यवहारी जी के सथवा तू घूमत हो, पढ़ाई करत हो, कौन पढ़ाई करत, वही सब जाना चाहिए थे हम। सुभाष। हाँ, सुभाष। ये का कमी पे 500 रुपया मिले आपका। No, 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 no. नहीं याद आवत बा? ठीक, लेकिन बात से कटे ना चाचा। अरे, तुम्हें पहले न दे दिए 500 भैया, पहले ठीक, तू ठीक है, बताओ तो। ठीक, ठीक, ठीक। पा लगी। भैया खुश रहो। ये गलती 500 रुपया। हाँ। दुइ गलती 1000 रुपया। हाँ। हेलो, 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 नवनीत, पैसा कमा के नंबर एक के मौका मिला बा। कहूँ हो, कुछ करत हो, सब छोड़ के भर देवा में लगे। हेलो, अभिषेक भाई। कहाँ पैसा कमाए के भैया? अतरी जल्दी आएगी यार। सुभाष के बाबू ऑफर दे हैं, उनके एक गलती पे 500 रुपया। ठीक है? अगर वो गलती नाहीं करता है, गलती कराए के बाद उनके बाप से बतावे के बाय, तो 500 रुपया लेके बाय। का भैया? बंद करो यार पढ़ाई लिखाई, तू तो हमेशा पढ़बे करत हो। अरे यार, काम बा यार बहुत भैया। आज चलो तुम्हें एक ठो बहुत मजेदार चीज दिखाई। कौन चीज? काम बहुत बा यार। चलो सुनील भाई, बाद में। छोड़ो यार, ए, काम वाम तो रोज होत है यार, बंद करो। मन फ्रेश रहे तो दिमाग में घुसत है। आओ, चलो उठो। बा यार, जबरदस्ती करे लागत यार। तू तो हमेशा पढ़बे करत हो वहाँ। जब पढ़े लिखे बा, का कर ले बा वहाँ। सब सथवा है, सब मजा ले चलता है। हैं? चलो फिर, आज चलो, देखा जी। मजा लीन जाए सब भाई साहब। No, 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 no. ई का बा भैया? छल्ला उड़े, छल्ला। कहो अक्षय भाई। और का? हाँ? हमारे बाबू बहुत मरिहैं यार, वो हमार गलती निकारा करत हो। के नहीं पीते गाँव, बताओ? सब जितना ही तो बूढ़ पियत बुजुर्ग है। हैं, सब पियत है बीड़ी। और का? बीड़ी पिया कर गलत काम होत के पीते बीड़ी। और का? तब बाबू ना पीते बीड़ी, उन्हों पियत है। अरे कब्बो कदार यार। कब्बो कदार तो हमरो संग कब्बो कदार पीत, कहाँ रोजे पीत है? मारो, मारो यार। यार, पहले तू मारो। अरे पीबो यार। अरे पियो, पियो, पियो। ये, कमाल। यार, वाह। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लियो, एक दाव और मारा, लियो। नहीं, बस कर। अरे यार, पीबो यार सुबह। हाँ, हमरे कहे से लियो यार, तू यार, दोस्ती कसम यार, तू न लेबो। अरे यार, तू ले यार। केहू के रामो राम केहू खबर ना होए। अच्छा, पाए लागी। खुश रहो। अरे, सुभाष जौन है तोरे। हाँ। सिगरेट पियत है टेबुल पे बैठ के। कहाँ? वही टेबुल पे पच्छू, बगिया। अच्छा भैया। हाँ, तो चाचा, जैसे कह रहे हो, एक कमी पे 500 तो का दे दियो। हाँ बच्चा, लियो, पैसा पकड़ो। चल बताओ भैया, कहाँ तो? वही टेबुल पे, बगिया में पीछे। No, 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 no. ई का बा भैया? हमें कसम पीत नहीं है। इनहीं सब हमें पियाइन, हम कुछ जानित नहीं, का कब हम हाथ नहीं लगाए थे, का कब हम छुए नहीं, इनहीं सब दोस्ती कसम खवाए के, यही सब पियाइन कि का पी लियो, बहुत नीक लागे, बहुत मन कही, बहुत अच्छा लागत है, मोटाए होबो। ई सब कह के पियाइन, हम जानित नहीं है के बारे में। No, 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 no. यार, मैं बाबू पता कस के चला यार कि हम वहाँ बीड़ी पियत हन, सिगरेट पियत हन, पता नहीं कस के जान गए। बब्बू भाई से पूछी, का ओका हाथ में। हेलो। हाँ, सुभाष भैया। अरे बब्बू भाई, बताओ यार कि तू सब भाग लियो है भैया हुआँ से। मार तो गए ना हम यार। ये बताओ, हमारे बाबू पता कस के चल गया कि हम सिगरेट पियत हन? हाँ यार। हमहिन तो इन चार जने जानत रहन और केहू जानत नहीं रहा। पता उनका कस के चली। अरे यार, हम बता सकते हैं, तुम्हें लगा था हम बताए ना, जाओ जवान, हम कैसे बताओ यार? तू जहाँ कहो तहाँ गंगा उठा ली यार। हाँ, हमें पता बा, तू ना बतउबो यार। भैया, पैसवा बांटो जौन पाए रहे हो है। हाँ, हाँ, बांटो भैया, पैसवा बांटो। अरे, बांटी थे ना यार, ओके कमो लेके चला जाबे। 100 रुपया तू पकड़ा, 100 रुपया तू, ठीक है? बाकी खर्चा लगा दे यार बिजनेस में। वाह, वाह, सुभाष, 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 शांत रहो, शांत रहो, ठीक बा? शांत रहो सब। ए, सुभाष भैया, ए, रुका, रुका, रुका। वाह रे जुआन, फंसा के चला आए हो वही दिन से भाई। वहाँ हमारे बाबू पहुँच गए और बहुत मारिन है वहाँ। सुनो यार, वो थोड़ा जरूरी काम आइ गया हमें, भाग के नहीं आया यार। बस। सुनो, पहले भैंस तुराई गया हमार। हाँ। और दूसरे खेत में चरे लाग, तो बांधे चला गया ना। अरे यार, बता देक चाहिए हमसे यार। अब इनहू भागी है। अरे, हमरे लेटरिन लाग गई, काऊ करी तो जोर से। अरे जुआन, ये अरे, पनिया हमहिन का ले लावे के रहा है। जाई तहन बाजार, जलेबी और समोसा खावे। एको जने बुलाओ ना, ये गद्दारी किया हुआ है। सुनो, सुनो, बताइए। अब देखो, जलेबी समोसा सब साथी खाई। सबही खाई। ठीक है? हाँ। और अब आगे से इस काम ना हुए, अब की कहूँ मार, मतलब फंसे वाली वो आए दिक्कत, तो इनका भगा दीजिए और हम तीन जने मार खा लीजिए। हाँ, हाँ, और ठीक है ना? अब की तुम्हें भगा के तीन जने मार खा लीजिए। ठीक है? तो जलेबी समोसा सब साथी खाओ जी। हाँ। अब आओ तुम्हें चीज दिखाई। अब की का हुआ है? अरे, अरे चलो तो। टेंशन न लेवाओ तू। साइकिल अरे यार, देर होत बा हमें। साइकिलिया खड़ी कर दो यार। 500 रुपए की बात है, आओ। आज तुम्हें ऐसा चीज देबे ना, हाँ। मजा आई एकदम, एकदम मजा आई, है ना? बैठो। का हुआ भैया? अरे, अरे, बैठो, बैठा। भैया, अब से बैठो इनका। हाँ। No, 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 no. वाह यार, ये तो दारू आ गई रे। अरे, एका पिए के बाद ना, सगरो टेंशन भूल जाता आदमी। जौन तुम्हें बापू तोरे मारत थे, गरियावत थे ना, सब भुलाए जाबो तू। यार, मारत तो बिन फालतू है हमें, ये तो बात सही कहो। ये रह दिया यार, बहुत खराब चीज है यार, ये सब यार, जाने हो, ये इससे नशा हो जाए यार, बाबू मेरे बहुत मरी है यार, पटक पटक। अरे यार, कुछ नहीं होता है, हम बाबू से तो बैठ के ये पीते। कोनो दिक्कत नहीं। कुछ नहीं होता, इंग्लिश ही आई। नहीं यार। अरे नहीं पियो, तुका हमार कसम है, बता दी। पियो। अरे यार, ये अरे तुका हमार कसम है। बताओ लियो। अरे पियो, हमहू सब ही तो हन। मार या, मीठ लागे, मीठ लागत है। नशा तो ना होए? अरे बिल्कुल ना होए। बस भुला जाबो गम। पूरा एकदम पियो। मजा आवा ना? अरे यार, गुनगुनावत बिया यार, ये चढ़े हमरे, नशा होए। मजा आए। No, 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 no. Subhash यार, 2 मिनट रुको यार, थोड़ा पेटवा गुड़गुड़ात बा यार, थोड़ा हो जाए, हल्का हो जाए। 2 मिनट रुको, बस आई थे यार। अब कहाँ जात? अरे यार, सुबेरे फरा खाए ले रहन, छौंका रहा, थोड़ा पेटवा गुड़गुड़ात बा। जल्दी आयो। सुभाष। हाँ। शराब पियत है, दारू। कहाँ? सरकारी ट्यूबवेल पे। अच्छा। ये पूरे एरिया में केहू सबसे खराब गदहरा है, सबसे बिगड़ैल गदहरा सुभाष है। यार, घर तो बड़ा नीक नीक रहत है वो। अरे, हम बताए थे ना, हमें बहुत जानकारी मिली आपका। वो चाचा, वो दे दो 500, थोड़ा काम बा है। अच्छा, अच्छा। ले भैया, पैसा पकड़ तो, और बताओ कहाँ चले का है तो। सरकारी ट्यूबवेल पे। ठीक, ठीक भाई। का करता हो भैया? ये सब कुछ जानित नहीं हो, नहीं दोस्ते लोग हमरे पियाइन है, जौन है कि कहिन है कि का पी लियो, नशा नहीं होत है, वही दिन भी वो सिगरेट पिया दीन, आज एका पिया दीन, हम जानित नहीं कर बारे में। क्यों रे? तू हमें बतौबो? तू हमें बतौबो? 100 तोहार, 100 तोहार, बाकी खर्चा लागत है यार बिजनेस में। ठीक है, कोनो बात नहीं, और आगे फिर कमावा जाए। ये दोनों बाप पूत चूतिया नंबर एक हैं। हाँ, ठीक है? अरे ना। पागल है सारे, बुद्धि के। एक जने सुभाष हैं, गोगा बसंत, है ना, जौन कहे तो मान लेते। और का? एक जने उनके बाप हैं, ठीक है, उन्हों जौन कहे तो मान लेते। दिमाग लगौते नहीं। हमें तुम्हें कहा है, 500 रुपया मिला था, ठीक है, चिट्टा लड़ावे के। और का? काम चले, अपन खर्चा वर्चा ही हुए। दोनों चूतिया हैं। और का? और सबसे बड़ा चूतिया इनके बाप हैं। बाप। ठीक है, हाँ, उनका बताओ, 500 रुपया उनका दिया। चूतिया बनाओ, बहुत आसान बा। 500 रुपया दिए, अपने के दारू पिटबो करे। हाँ। भैया, अगर दो चार महीने ऐसे मोट बुद्धि काम हो जाए ना, कमाई जोर शोर से चले तो आप। कहूँ कमाई जरूरत ना पड़े। कमाई बाहर जाए के जरूरत नहीं। हाँ। हम लखनऊ छोड़ दिए भाई, अब यहीं रहा करे। अरे, वही रेट बढ़े, वही 1000 रुपया लेबो इससे। हाँ। का भैया, बहुत बड़े गद्दार हो तोरे दो जने, तीनों जने। अरे सुभाष यार, तू कब आई हो? अरे यार, भगवान एक दुश्मन दे दी, लेकिन तोरे दोस्त ना दिए यार। नहीं यार, ये तो यार काम करे के चाहिए यार। ये सब मजाक अरे होता नहीं, है। मजाक करता पैसा का यार, दोस्ती का यार, हम देखे नहीं आवत हो, मजाक करता हूँ। छोड़ो यार, का वहाँ फर्जी वाली बकचोदी करते हो वही सब। यार, हमें कहत रहे हो ना कि दारू पीत हो, सिगरेट पीत है। हाँ। उन्हें जौन दोस्त है, उन्हें सब ही किहिन है, देखो, वीडियो बनाए ला वहाँ। अब ये जौन पैसा दियत रहे हो तू कि हमरे बेटा को कमी निकाले, 500 रुपया देबे, वही ताईं सब ही करीन हमरे साथ ऐसा। तू बेटा घरे चलो, हम अब्बे आई तहन आए थोड़ा देर में। तू चलो तो बताई थे इनके सारन के अब्बे हम। यार, मामला गड़बड़ हो गया। गड़बड़ तो हो ही गया। तो सुना, पिछवा दिखो नहीं है। अरे, हम ना ध्यान देन ना। यार, वो जान गवा अब यार, कमाई बंद हो गई अब। बहुत गड़बड़ान मामला। चाचा नमस्ते। सुभाष के बारे में एक दो बहुत जरूरी बात बताओ एक बार हमें। अच्छा। हाँ। हाँ। बताई ना। हाँ। अरे हम बहुत जानेन भैया, अब ना बताओ तू। सुन तो बतिया। हिया भैया, हे, हे, हिया, हिया, हिया बबुआ। पैसा निकाल। बहुत लूटे हमरे बेटवा फंसाए, फंसाए तू। इतने बा, बाकी खर्च होई गवा। कहाँ खर्च होई गवा? अरे वो सब खाए पिए में खर्च होई गवा। खाए पिए में नहीं, जितना पैसा लइगा हो, ओका लाके दियो हमें फट से। काल देबे, काल। नहीं तो गिराए दिया मारत मारत। काल ले लियो, काल। ठीक है, काल लेके आओ, नहीं तो जने पकड़ के लाओ काल।